काहे कोठी कोटा हम छोड़ी? पैसा दी नहीं, ऐसा कोटा छोड़ दे भाई, छोड़ब ना, मगर अब मऊ दिमाग लगावे के पड़े। अब सारन से अंगूठा लगाओ और सारन का राशन न दे भाई। देखिए हमार का करत। ए लालजी भैया, आवा, आवा, चली अंगूठा लगवाई आई, अंगूठवा लगवाई ले, ने? राशनवा देबे न करब। अब हम एक सिम के बजाय तीन सिम रखब। जी। हाँ। अंगूठवा लगवाई लेबा, राशनवा देबे ना, फिर मार जाबा, हमका जिन बोलाया। चला, हमका दे सर, कितना हेरत है। हो गया, हमहू छोड़ चला जा। हाँ, अब तू लगवा लिया, हम चलते हुए लम्बरदार खिए बैठब, अंगूठा लगवाई के आया। चला। खिए? हाँ भाई। ए, यहीं बैठा था, यहीं? हाँ, बैठा। ना? और तू जा, सबका अंगूठा लगवाई के आवा। हाँ, तब हम ना? रामदीन, हाँ। अरे निकल बे। का बाबा? अरे का भा ना आई है, अब हरदाई अब ले जवन हाथ जात रहे, उहाँ अंगूठा लगवावे। हाँ। अब यहाँ आई हम खुदे लगवावे। कोटेदार कहेन जा अंगूठा लगवाए आवा, राशन यहीं ले जाइए भियान के। ठीक है? हाँ। काम में तुझे लेट लपेट आवत है। कोटेदार के पास समय ना रहत। हमका कहेन जा अंगूठा लगवाए आवा, अपन राशन यहीं जवन परसों आए ले जाए। हाँ। अब हाथ ले जावा। मैं हथवा इसने लागे, तुम्हें को ऊ लागे। अरे यार, लगावत ही ना, हम तोका बता दिया बा। नहीं लगावत। हाँ। सिम कटवा है। हाँ। अच्छा। कहिया मिले? ये मिले परसों। परसों? हाँ, अबे तो अंगूठा लगवाओ 2 दिन। ठीक है? परसों आई जाए। ठीक है। चल, कै बजे मिले? अरे यार, जय बजे मिले था, 9-10 बजे। 9-10 बजे। हाँ। मैं 6 बजे सवेरे मिल जात। चला, आई जाए, सवेरे ना आई जाए। चली हाँ, फिर? चल। जय राम। जय राम। ए बा, आवा। वो नाई बाटेन का भैया? नहीं। अच्छा, चला ठीक है। अंगूठा लगवाओ या यही। हाँ। मिले रसनवा। रसनवा? रसनवा, जौन का ये था, परसों मिले राशन। हाँ। कहाँ लागे अंगूठवा? यही। हाँ, बस ना, अब जवन है, परसों आओ, चाहे उनका भेज दो, चाहे तू चली जाओ, राशन ले जाओ ना, बताई दो। ठीक। हाँ, नमस्ते। भैया, आपके गाँव में हम बांग गोलन जंगल निंगल योजना है। सब ठीक बा। ठीक बा? हाँ, सब ठीक है। चला। जय राम भैया। जय राम, जय राम भैया, जय राम। जय राम। कहा था ही? हाँ भैया। कोटेदार भेजे रहन, कहन चला अंगूठा अंगूठा लगवाई। का बात है, कोटेदार भेजे रहन, जाम ओम जब फालतू माल, मुंह नन्नू गराम नंगर कर दिया, पीछे गाय उन्हें ना। का, का, का? हमरे कुछ समझ ना आई आवत बा। तू यार फालतू मुंह जिन गराम गराम आ। का, का? कुछ समझ ना आई आवत बा। का, ने मार जा, मार जा, ओ नहीं आवे, मार का हो भैया, का कहा था? हाँ, हाँ। हाँ? अरे यार, हम तो समझ ही नहीं पावत है, आवाज ही नहीं समझ में। हमार आदमी जो ने मारम झाड़ ना जाए। अरे यार भैया, ई कहत है, मुहना में रच के सुरती लीनो तो थूक दे, अरे सही से बात करा। कोने यार, नहीं यार, यार, नहीं। का, का, कहा? कोने यार, नहीं, कोने यार, कोने यार। मारम झाड़ पे न्याय, मार सुन, कान, कान, कान। जा भैया, भैया। अरे, हमका लागे दोनों, दोनों सारे मेंटल है, ये मानिए, मानिए, नहीं क्या, नहीं क्या, नहीं क्या, नहीं क्या, नहीं क्या, नहीं क्या, जा, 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 हम ना जा, पांचू मार के खोपड़िया, खोपड़िया, मार, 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 गान, गान, न दोने। हाँ। क्या बकत बस, कुछ समझ नहीं आवत। जा, जा, बस, बस। जय, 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 जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय, बस, बस। क्या? बेवकूफ चाहे पहुंच जाते नहीं है, फालतू में मार मार के खराब जाएंगे। सर, कहानी कहाँ, कहाँ भेज दे रहे, कुछ समझ ना आई आवत। अम्मा रसनवा ले न चलबू? चला अम्मा लई आई रसनवा। उलाई ले, अंगूठवे ना लगाब। माटी दियो न, पहिले अंगूठवे लगवाइ लेत है, आज भियान करत रहत है, कैसे बे लगाऊ? इतना गरीब रहा बाकी देखा कोटवा बाटत बाटत ये इनके मोटाई चढ़ गई बा। चला यार दीदी उदी सब केहू साथन चली, ओका कूटई खोए न दे रासन। चला, चला देखी। अगर ये रासन न देहन, हमरे एक जने गा रहन, उनका खेत देहन, आज इनका ऊ कुटान कूटब उहे गिराए के ना, इनका छोड़वैया न मिले। दुल्हन आज रसना दे, आज कोटेदार के निपुरियो दे। हाँ, भगवती गाड़ा बहुत हरामी बाटई। कोटेदार, रासन तौला। अच्छा, केकर मेहरारू हऊ तू? के के मेहरारू अही? ओहि दिन आए रहन खेत देहे, बताता के के मेहरारू अही? अच्छा, झुनरी के मेहरारू हऊ। हाँ, उनका ओहि दिन कहे जवन है कि तू दारू पिए है, तू राशन लेने जाए पउबे, अब तोहार मालकिन नहीं झाड़ दई नहीं। दिन के शांति, आजो के शांति, राशन तौला। अरे तो दारू पी ले हैं तो हम कहाँ दे? कोटेदार, तू कुल मिलाए के राशन तौला ना यार, तो मारब तसमा उसमा भाई फूट फाट जाए। वो देख है, आई तो, उ तो दारू पी के आ रहा है, आला बाला बोलता है, तू हूँ ज्यादा तेज बात है। तौला, लेट होता है, लड़किया छोड़ के आई है, हमार लड़किया भुखान होई है। तू तो ऐसे बोलत हू, लड़किया हमरे वो था पैदा करे हो। राशन तू लेबू, कुल तू लेबू, धक्का सही हम। जल्दी 40 किलो राशन तौला। तोहार कोटेदारी तोहरे गाँड़ में डार दे। क्या तोहार रोवत बा? ओसे हमसे ना मतलब आए। राशन तू लेबू, झाड़ हमका देखावत हू। तोहार उधर बता रहा है, दारू पी के झूमत रहा। कहते राशन ना देब, कहते राशन दे, राशन दे। अब दारू पी ले है, तू जाके बेच के, तो हम तो कहाँ से राशन देई? कोटा भागब ना मगर। पैसा दी नहीं, ऐसे तैसे ना कोटेदार बनाई। मनई की ना इज्जत इतने में बा, राशन तौला। देखा हम कब डराए तो राई देना आए। अब हम मारब तो हाँ, तसमो उसमो उचर जाए, हम हन मार खेदब तो कहीं। हम कहत है राशन तौले कोटेदार ना। तू बतावत है तो है आदमी आए रहा दारू। बताओ हमरा चार ठे खवैया है, हमार मनसेधू दारू पी ले राशन बेच के। कि रुपया कमा के दारू पी। जवन करे सो जा कर ले। देबो बना, अब वो दिन राशन दे दिन ते नाई पाऊ तो हम का करी? तू राशन देता कि नहीं? हाँ? अपनी मेरे के मेहरारू गाँव भर भौजाई समझे, हाँ? राशन देता कि नहीं कोटेदार? इज्जत से ए भैया, ए भैया लाल जी, लाल जी भैया, अरे ए लाल जी, अरे भैया दे दे भैया, हमारी इज्जत बाहर चली जाए भैया। अरे गाँव समाज देखे यार, हमारी बड़ी बेइज्जती हो जाए। भैया लाल जी, अरे भैया, अरे गाँव मुर्गिया बुलाओ था यार, ए मुर्गिया। अरे, भले, भले कोटेदार समाज का, भले, भले। अरे छोड़ा, छोड़ा, ए, छोड़ा, छोड़ा। अरे हमारे गाँव समाज में बड़ी बेइज्जती हो जाए। भैया मिले तो छोड़ा। पहले 25 किलो राशन तौले। कोटेदार है, इनका इज्जत दे भैया, दे, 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 दे। राशन मिले, राशन। ए भैया लाल जी भैया, हाँ, हाँ। जा, इनका राशन दे भैया। चल, कई बोरा? है ना? आज दे दे, जवन दे तो कुल दे दे। चला। कुल दे दे, कुल दे दे भैया। अगर भैया कोटा चलावे को, भैया सब में मेहरारू दूर रहे।